भैया हरे राम राम, का हाल चाल है? ठीक ठाक है। हम तो आए ही भैया खेती बारी मा, सब बिना त्योहार आटे, धनतेरस काल्हि से मनाई जात है, लेकिन हमरे सब बिना सब कुछ यह खेती बारी है, समझत है? और आप सब तो कितना साथी परदेस मा हा भाई, नौकरी करता हा, तोहरो सबके बहुत बड़ी जिम्मेदारी बा है, घर परिवार के जिम्मेदारी उठावे बिना मनई परदेस जात है, शौक से त केहू जात नहीं। त आप सब भैयन का पहिले त दिवाली के बहुत बहुत शुभकामना, बधाई। और भैया आज त तू सब केहू मिठाई पउब्या कंपनी से, हैं? केहू टिफिन पाए, केहू कपड़ा पाए, केहू मिठाई पाए। अरे डॉक्टरो भैया केहू भेज देहा मिठाई सिठाई, हैं? कहो, तोहका तो हम तो रोज कुछ न कुछ कार्यक्रम दिखाई थे, सुनाई थे, तो हमरो तो हक बनत है कि नाय बनत है मिठाई सिठाई? अपने सब केहू खाए चाहत है, बाद में कहबे डॉक्टर भैया हमका बतउबे नहीं भैया, लेकिन हम तो कहत ही तोहसी सबसे कि हमरो हिस्सा लगाए दे, नहीं हम तो कहब जमाना बहुत खराब है, समझत है कि नहीं समझत है? काल देखे बजरिया मा बाबूगंज ग रहे, अंतू ग रहे, मनई खूब दब चपक के झाड़ू बहारे वाली, सबसे ज्यादा खरीदारी काल झाड़ू क रही। और ओकरे बाद फिर मिट्टी के दिया उआ मनई खरीदत रहे। काल सनीचर रहा, एह बिना बर्तन उर्तन कम खरीदेन मनई। अब आज धुआंधार एक जने कहन, "जात ही पूरी बजरिये हम खरीद लेब।" हम कहे, "बिल्कुल जा भैया, भौजियो को लियाए जाया, नहीं तो अकेले कैसे ले आए पउब्या?" कहन, "हाँ भैया, भले सुध कराया, भौजियो के लियाए जा।" हम कहे, "गदेलवो के लियाए जाया, कुछ अटाका पटाखा देवाई दे।" कहन, "हाँ, भले करता हा, भले बताया भैया।" समझत हा? जमाना बहुत खराब है, कुछ कहे सुने लाहे नाय न। अब गाँव गाँव में एक चीज और तोहका बताए दी, दशहरा मेला के बाद ज्यादा से ज्यादा गाँवन मा मेला लागत है, शुरू होइ गया है, रोज कहूँ न कहूँ मेला है। खूब चुटही जलेबी कटत है राजा, टिकिया, चाउमीन, फुल्की तो अटतै नाही ना, सब उहीं पर टूट पड़त हैं, चाहे झुठने घोर के टिकिया लालकवा रंग डाल के पकड़ाई देत हैं, 10 रुपया, 20 रुपया, धुआंधार खूब खात हैं मनई। गदेला, महिला, इनका तो टिकिया, चाउमीन, समोसा, फुल्की और का जनी कौन रोल, हम तो नमो नहीं जानित यार, सब यहीं पर टूट पड़ा है। तो खूब जम के साइड पे गाँवन मा मेला चलता है, एह बिना दशहरा बीत गया, भरत मिलापा होइ गया। अब गाँव वाला जौन मेला होत है, हर गाँवन मा मेला भैया लागब चालू होइ गया है। और इहे नहीं, केहू के बताया जी, पहिले तो हमरे सबके जमाना मा ज्यादातर VCR, OCR लागत रहा मेलवन मा। अब नौटंकी खूब चलती है, खूब धुआंधार, टनानानाना, घिंग। खूब नौटंकी देखत हैं भैया रे, मेला देखत हैं, नौटंकी देखत हैं, और घर में आइ के नौटंकी करत हैं। बताया जिन, रिसियाया जिन यार, कुछ जने नौटंकी करत हैं, जमाना बहुत खराब है। केहू के बतावा जिन जाया, खूब जम के उत्साह के साथे दिवाली पर्व मनावा, लक्ष्मी के, गणेश जी के पूजा करा, घर परिवार मा सब केहू खुश रहा, मिल के पूजा करा। जौन सब मनई मिल के पूजा करथेन, अर्चना करथेन, उहीं का फल मिलत है। सबका मिलजुल के रहे के चाही भैया हरे। और एक निवेदन आप सबसे करब, आग्रह करब कि अगर आपके पास चार पैसा बढ़त हो दी, पड़ाका उड़ाका छोड़ के केहू गरीब दुखिया के देखा। केतना माई ऐसा होइहैं जेकरे पास मिठाई खरीदे के पैसा न होए, दिया जलावे के पैसा न होए, तो ऐसे मा उनके मदद करा, दिया खरीद के दइ द्या, तेल खरीद के दइ द्या, रुपया जिन द्या केहू का, उनके मदद करा। कुछ ऐसा सामान खरीद के दइ द्या, जैसे मान ल्या रिफाइंड होइ गया, मैदा होइ गए, सूजी होइ गए, खिलौना होइ गए, उ जौन मिठइया के बनत है, ऐसा सामान खरीद के दइ द्या। वह माई, वह बुजुर्ग दादा जी आप सबका आशीर्वाद देइहैं, जौन फूलित फलित होए जीवन मा। ऐसा कुछ काम करा जाए, हम सबके मिलके गरीब दुखिया के मदद करा जाए। यह दिवाली पर जौन गदेला पढ़े चाहत हैं, लेकिन कॉपी किताब के पैसा उनके पास नाय न, उनको कॉपी किताब खरीद के दइ द्या। फीस एक आध दुइ महीना के व्यवस्था कइके दइ द्या। ई परोपकारा। यह दिवाली पे यह संकल्प लीन जाए कि सब केहू हँसी खुशी मिल के दिवाली मनावा जाए। और आप सब भइयन से ई आग्रह बा कि यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले का आप ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करा, वीडियो को शेयर करा और जम के दिवाली मनावा। ठीक बा, तो मिला जाए अगली वीडियो में। राम राम भइया हरे।